हाँ, तो आज प्रतियोगिता का चौथा दिन है। आज फिर कुछ लोग कंगाल होने आ गए हैं हमारे पास। पार्टनर, कहाँ रहि गयो हो? लइ आओ बोरा वोरा रुपया भरे खरती। तो पहिला सवाल हमारा आ रहा है धीमे धीमे कदमों से। पहिले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। ओ, हाइट कम फाइट ज्यादा, अंडरवर्ल्ड के तेंदुलकर। तुम काम की बात करो, हमारे हाइट पे मत जाओ, मैं फाइट बहुत अच्छा करता हूँ। सवाल बोलो, सवाल। हाँ तो बताओ, वो कौन सी ऐसी चीज है जो बिना पंखों के ही उड़ती है? वो है पतंग। अरे ससुरा, यह में तो दम है हो। लाओ निकालो मेरे 10 लाख। अगर सही जवाब रहता तो तुम जरूर 10 लाख पाते। आपने दिया है गलत जवाब। 1 लाख इधर कीजिए, मैं जवाब बताता हूँ। थोड़ा सा आप चूक गए। जवाब मेरे सवाल का है पापा की परी, जो बिना पंखों के भी उड़ती है। अरे साला, इतना दिमाग लगाया लेकिन फिर भी मैं फेल हो गया। अब काव मूड़ खजुआवत हो, जब हथवे तोहार मुड़वा तक पहुँचत नाई है। हाँ तो भैया, यही तो गए काम से। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तो बताओ, ऐसन कवन चीज है जवन सभे निकार के सोवत है, केहू पहिर के नाई सोवत है? वो है चश्मा। पार्टनर, आज लागत है घरहू क धन पैरा होइ जाई का? खैर, टेंशन ना लियो, हमार नाव है कल्लू। आप थोड़ा सा चूक गए जवाब देने में। ऐसा कैसे? मैं सही कह रहा हूँ, सभी लोग चश्मा निकाल कर सोते हैं। लेकिन मेरे सवाल का जवाब है चप्पल। लाओ, पैसा यहर कर। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। अच्छा, तो डॉक्टर गुलाठी भी आए हैं। अपना सवाल बताओ। तो डॉक्टर साहेब, ई बताओ, बिना कौनो ऑपरेशन, बिना कौनो हथियार के दांत निकार लेबो? अरे मूर्ख बालक, ये संभव ही नहीं है। बिना किसी हथियार के, बिना किसी औजार के, बिना कोई ऑपरेशन के दांत कैसे निकाल लेंगे? लेकिन हम तो निकार लीत है यार। This is not impossible. Kullu के लिए सब कुछ पॉसिबल है, हम निकार लीत है, हे देखो। तुम यार खोपड़ी मत सनकाओ हमारा, मैं बहुत सनकी डॉक्टर हूँ। अपना सवाल बताओ और जवाब लो। हाँ तो डॉक्टर साहब, आप बताओ, ऐसन कवन चीज हुए कि जवन हमरे लोग खाए खरती तो खरीदित है, लेकिन वका खाइत नाई है? वो है चप्पल। अरे यार, के जूता चप्पल खाए खरती खरीदत है? उ हुए थाली, थाली खाए खरती सभे खरीदत है, लेकिन वका खात नाई है कोई, वहमा खाना धई के खात है। चलो, तुहू होई गयो टाए टाए फिस। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तू यह बताई दियो, ऐसन कवन चीज हुए जवन धोवे से गंदा होइ जात है? ऐसा तो कुछ भी नहीं है, सब कुछ धोने पर साफ ही होता है। पैसा इधर करो, जवाब मैं बताता हूँ। लो पैसा, पैसा, पैसा किए हो। उ हुए पानी, चाहे जवन चीज धोइबो तो पानी गंदा होइ जाई। हाँ यार, और सब चीज तो साफे हुए, पनिया गंदा होइ जाई। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तो तू बताओ, ऐसन कवन चीज हुअत है जवन लड़किये तो पहिनत हिन और लड़कवे खात हैं? ये कैसा सवाल है? ई हुए कल्लू के सवाल। पता हुए तो ठीक है, नाई तो हम ही बताई। बताओ भैया। पहिले पैसा हेन्ने करो। दइ दिहन, अब बताओ। उ हुअत है चप्पल, जवन लड़किये तो पहिनत ही, लेकिन लड़कवे खात हैं। ये कैसा सवाल और कैसा जवाब है? तब का, मने दुई और दुई चार पूछब का? अब बताओ, अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। अच्छा, तो बताओ, तो तू ई बताओ, कौनो लड़की का प्यार खाली पैसा वाले लड़कन से ही काहे हुअत है? उ गरीब, भिखारी और मजबूर आदमी से काहे नाई हुअत है? हे भैया, ना हम प्यार किहन, ना हम जानी। तो जवाब सुनो, प्यार पहिले अंधा हुअत रहा, लेकिन अब वकरे देखाए लाग है। अब उ धन दौलत, रुपया पैसा सब कुछ देखत है, यही लिए। मिल गए ना जवाब? हाँ भैया, मिल गए। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तुहका देखिन के लागत है कि तू बंटी बबली और नगीना दूनों बहुत भरपूर मात्रा मा लियत हौ। तुम अपने काम से काम रखो, दुनियादारी हम देखित है। हाँ तो तू बताओ, एक जने रात के दारू पी के आए, पूरी रात बहरे परा रहि गए, उनके मेहरारू दरवाजा नाई खोलिस, बताओ काहे? क्योंकि वो दारू पीकर आया था। बड़े ज्ञानी आदमी हो यार, बड़े जानकार आदमी हो। अच्छा, तो एकर मतलब हम जीत गएन? लावो हमार 10 लाख, मजा आइ गए, मजा आइ गए। लेकिन अफसोस के बात है कि तोहार जवाब गलत है। कैसे भैया? वो यही लिए नाई खोली क्योंकि वे घरे रहबे नाई किहीं, गए रही मायके। वे बेचारू पी के टुल्ल रहे, उनके ध्याने ना आवा कि गई है पिंटू के मम्मी मायके। वे बेचारे दरवाजा पीट पीट बाहर में सोई गए, कहे पिंटू के मम्मी दरवाजा खोलो। अब पिंटू के मम्मी हुए तो न खोले। तुम यार चीटिंग करते हो, तुम सही जवाब को भी गलत बता देते हो। केउ गलत साबित कइ दिए तो लाठी लइके मारो। कल्लू नाव है हमार, हल्के मा ना लिहो हम्मे, हम खाली देखही में हल्का लागित है। पार्टनर, होई गे काम भरे के, खसक लिया जाए। अरे यार, पकरे पकरे हाथ पिराए लाग। चलो चली, अब बिहान मिला जाई सबसे। यही के नाता कहन रहा कि बोरा वोरा लइ आयो यार। हम तो कहत रहे न, पैसा बहुत होई गए है, अब निकल लिया जाए हमरे लोग अपने दियस। जनतेउ नाई, हम तो अपने भरे कमाइन लिहन है कि हमार सात पुश्त बैठ के खाए, लेकिन एक जने हमरे बड़के बप्पा हैं, अब उनके थोरक हम्मे ख्याल करे के है, अब थोरक उन्हें खरती कमाई लिए दियो हम्मे। अच्छा अच्छा, ठीक है, कौनो बात नाई है यार। बड़के बप्पा के बड़ी याद आवत ही हम्मे। मैं जल्द ही आऊंगा बड़के बप्पा। तो आज के प्रतियोगिता यहीं समाप्त हुअत है, अब मिला जाई काल।